भोले भूल न जाना, काशी छोड़ के दूर न जाना, जे देख के हमका जरे, ओके पूत संझा सबेरे मरे। अरे बाबा, ई का बात है? अरे चेला, मंतर आय, मंतर। बाबा। हाँ चेला। कुछ पेटवो के ध्यान देबे, देखा चपका जात बा। अरे कुछ जुगाड़ उगाड़ करबे रोजी रोटी के? अरे बच्चा, बिल्कुल ध्यान बा। हाँ तो जुगाड़ करा। मारा मंतर कौनो, काहे पेड़े रूखे पते भराए परे, हगत मूतत फाट परे। सही कहत है चेला तै। मारा, मारा। मारा मंतर। बाबा। हाँ चेला। मार दे ऐसन डांड़। फाट जाए घप्पे गांड़। अरे! और का? चल पापी पेट के सवाल बा, डांड़ तो नाय मारित। हाँ। लेकिन चल चेला, पापी पेट के सवाल बा तो मारत ही। अरे मार दे, देखत है, ये आती है, हड्डियन चपकी चली जाती है। या काली जबान न जाए खाली। मारा, मारा। या काली कलकत्ते वाली जबान न जाए खाली। सैया टूट गइल कमर कर धनिया ना, कर धनिया ना, कर धनिया ना। अरे चेला। अजब तोर नखरा, अजब तोर नखरा, सांवर गोरिया, गजब तोर नखरा। बाबा। बोल चेला। ये तो 40 की स्पीड वाला मारता। अरे बाबा, मारा कम से कम 150 की स्पीड में जा, 150 की स्पीड में। तो अच्छा, 150 वाली। हाँ, और का? तो ले चल चेला। हाँ। चल, ऐसन मंतर मारत ही ना, जौनी कही जाए, चीरत फारत खपरा नरिया तुरत मारे, एकदम गांड फाड़ दे, एकदम भागत दौड़त ही है। मारा बाबा, मारा। तो चल चेला, ले सुन 150 वाली। अरे गोर गोर टंगरी नार नियन ढोढ़ी, मरद तो मरद हमर चेलवो न छोड़ी। वाह बाबा, वाह। ये तो 500 वाली मार दे। देख, अबहीं यही लाइन लगावत ही। अबे हगत मूतत फाट परी है। अरे हियाँ गंदा नाई करे के बा चेला। चेला सुन। सुनावा। मारा बाबा। या काली कलकत्ते वाली ढोंगी बाबा की जबान न जाए खाली। ढोढ़ी पै ढेला मार दी, कौनो लवंडा ढोढ़ी पै ढेला मार दी। एक लवंडा बड़ा लंठ बाटन। ओहो। लवंडे त लवंडे बा, बहुर हंठ बाटेन। ढोढ़ी पै ढेला मार दी, कौनो लवंडा ढोढ़ी पै ढेला मार दी। कौनो लवंडा। देख चेला। असर के है बाबा, असर के है, देखा। ई कवन आ रे? आवत बा बाबा, कौनो। आवत बा बाबा। देखा चेला? हाँ, आवत बा बाबा, आवत बा। 500 स्पीड में मारे ना, तो एकदम पेलत फारत। लेकिन बाबा, एक चीज गलत किया, ई मंतर कब जगाया हमें दोनों ने? चलो। अबे, तब तो ना बताया बाबा, 500 वाली कब जगाया? अरे चेला, सब तुहिन जान जाबे ना, तो बाबा काहे बैठा है? हाँ, लेकिन एका बतावा बाबा। अरे, वही दिन जौन पिछवारे कोठरी में बिस्तर लगाए रहे, रात भर जगावत जगावत हमार गटई बैठ गए है। हाँ बाबा, नींद में रहे हम वही दिन। नींद में रहे ना, सपन देखत रहे तू। हाँ बाबा। घपचक घपचक चलत रहा। हाँ बाबा। दूर तक नजर फैला के देख, कौनो आवत बा का? देखत ही बाबा। हाँ, आवत तो बा कौनो। आवत। दिखात बा बाबा। लेकिन बाबा, तोहरे मंतर में कौनो दम ना रहा। अरे चेला, ऐसन कैसन बात करत है? जब मारत है मंतर बाबा, एकदम सुखान सुखान। अरे बाबा, एकदम वैसे आवत है। मारा फुलझड़ी उलझड़ी आवे का, एक टाइम खाना दा चले। तो ऐसन बात बा। हाँ बाबा। ऐसन मंतर 500 स्पीड वाला ये है, ये है। अच्छा, मार दिया वो वाला। एकदम लपकत झपकत फुलझड़ी मंगाए ही। सेंक ले। आँखिया सेंकब खूब भरपूर बाबा। अरे, या भोले शंकर, कौनो तड़कता भड़कता माल भेज दे हमरे चेलन के लिए। देख चेला। हाँ बाबा। देख, दिखात बा कि नाहीं? बाबा, थोड़ थोड़ लौकत बा। लौकत बा ना? हाँ बाबा। तनकी ब्राइटनेस तेज कर। हाँ बाबा, देखा गए, चलो देखा, हम तो थोड़ थोड़ देखा था। देख चेला, आवत बा ना? एकदम खंजहर माल। एहमे त ना देखात है हमका। अरे बाबा, आँखी कमजोर हो गया है कहीं। देखा, देखा या बाया, ध्यान से देखा। हाँ, हाँ, देखान बा, देखान बा। हाँ, थोड़ा जल्दी मंगावा। अरे बस चेला, देख नजर फैलाई के आँख निकाल के। अरे बाबा, बाबा, का बोल बाबा? बाबा, लेकिन वो तो छगड़ी है, छगड़ी। हैं? छगड़ी है। हाँ बाबा। छगड़ी? हाँ। छगड़ी है बाबा। कहो चेला। हाँ बाबा। मंतर में कौनो गड़बड़ी हुई है का? लागत बा बाबा, कुछ भूल गया। लागत मंतर को तो फंस के का? हाँ, लागत छगड़ी में जाके फंस गया। हाँ बाबा, सही मंतर थोड़ा छगड़ी के जान बचा ले बाबा ना। बाबा, कौनो दूसरा मंतर मारा, जाने जौने अबकी जाए पूरा एकदम सध जाए। ठिकाने पे। हाँ। हाँ बाबा। तो ले चेला। मारा बाबा, मारा। Hello, hello. हाँ सोना। सूत गइलू? ना सोना। हाँ? तो ले, ई वाला ना एकवा। मारा, मारा। आज बाबा के लगे ले चलते, आज जितनी गर्मी है सब निकलवा देबे। अरे तो हम पकड़ ले। आज बाबा के लगे ले चल देता, गर्मी सब निकलवा देबे। छोड़ दे, छोड़ दे। बचाओ रे, मार डालता है। अरे बचा, अरे बचा, अरे बचा, बचा, बचाओ, बचा, बचाओ, बचा। ले चल, बाबा के लगे ले चल, गर्मी के लिए, ले चल, ले चल, ले चल। पकड़ रे, पकड़। पकड़, मार डाल, पकड़, पकड़। छोड़ दे, छोड़ दे मुझे। ले चल, ले चल, पहले ले चल। बाबा के लगे ले चल। देखा बच्चा। हाँ बाबा। मंतर मारे के बाबा के लगे पहुंचो। अरे। हाँ चेला। ई का मंगाया जाए? अरे बाबा, देखा करे, अरे। जानते हैं। अरे सच बाबा, हमार कुछ न कर पाइए। सच बाबा बहुत देखे। अरे बैठा। अरे सच बाबा बहुत देखे रे। सच बाबा बहुत देखे। अरे भाई, भाई, बाबा शरण में भाई पहले। बाबा। करे, तै काव कहे रे? हमरा ही बिल्ली हमहिन से म्याऊ। रुक, अबहीं बतावत ही। बाबा, कैसे लखत बा, देखा बाबा, अखिया बड़ी बड़ी निकाल। ए, कहाँ पकड़े का? अरे बाबा, लागत है गूंग है, बोल ना पावत। बाबा, देखा। ए! बाबा, तो बाबा। क्या काली माँ, काली। अरे बाबा, जबान। बाबा, जबनिया काट के देखा तो। ओहो, बच्चा, एकरे जबान अटकाए हैं। हाँ। निकाल कुछ, पकड़ाओ। काटा बाबा। अरे बाबा, ये आरा में तू चलावता, आरा का? अरे बच्चा के रे, तनी जबान अटकाए दे रहेन, बिना इस काटे कटबे न करब। देखा, ये धइ दी बाबा। हाँ, जबान कट गया, पेल के कबूली है। देखा बाबा, देखा तो। अरे बोल, अब तो जबान काट दे ही, बोल। बाबा, ये फुलवा मार देखी तो एकदम। देखा बाबा तो। करे बहिर है का? बोल दे कि नहीं? बेटा के चढ़ बैठी थी ना। बता, बता। बाबा, शांत बाबा, शांत बाबा। बैठा, बैठा, बाबा, बैठा, बैठा, बैठा। बता, बता। कहाँ पकड़े, कैसे का? अरे, उगर हाँ मिले। उगर हाँ मिले। हमारे छोड़ चला आया है। गटाई सूख गए, हमें प्यास भी नहीं हुई, मर गए। बाबा, ये तो प्यार मोहब्बत की बात यह है। प्यार मोहब्बत वाली बात यह है बाबा। ओहो। मैटर गंभीर बाबा, देखा तो। हटावा एक, भगावा जल्दी। तो ये बताओ, कैसे छोड़बी ये का? चल बाबा, अच्छे अच्छे भूत उतारे हैं, तोहरो भूत आज उतरिए। छोड़ दे हमका। चल, चल बाबा, तार भूत उतरिए, चल, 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 चल बाबा, तोर भूत उतरिए यार, चल बाबा। का बच्चा? बचाई लिया ये का? बच्चा, इतनी उम्र में एका का होइ गया? का बताई बाबा, दिनम पिरात रतियम गायब होइ जात है। ओ हो हो। रात में गायब होइ जात है? हाँ। बाबा, लाग मंतरवा काम कई गया बा। हाँ बच्चा, मंत्र तो काम कई गया। आई गया बा बाबा। लागत बा बच्चा, ई लबेरिया वाला भूत आए। कौनो भूत होए बाबा, उतारा जल्दी से का। बाबा। अब भाई हम उतार के ले लेते ही अपने फण में। बाबा। बहुत कृपा होए बाबा। मंतरवा काम कई गया अपन वाला। चेला। हाँ बाबा। सेक ले पूरा। पूरा भरपूर। सेक ले चेला, आग सेक ले आज। बाबा जुगड़वा बैठा हुआ देखा। जुगाड़ बच्चा? हाँ। अपने फड़म भरत ही, रात में खेला तू सब। हाँ बाबा। ठीक है बाबा। देखे ना मंतर मादर रती एक हम सब सोई है, ये पुए खेला। तनी बार खोल तो एक है। ना छोड़ब, ना छोड़ब, छोड़ दे हमका। अरे बाबा, पहले हमरे से देखा, पाया लड़की जो है, उन्हीं से देखा था, हमें युग देख ले थोड़ा। एका छोड़ा, ओका देखा, बहुत कमजोर घोड़ा देखात बा उ। बाबा, अपने ये लेडीज के मान ज्यादा है, और ये लेडीज के देखा। चेला? हाँ बाबा। तनी देख, हम आवत ही। हाँ बाबा, ठीक है। एक नंबर से। हाँ, ठीक है बाबा। चलवा, संभार तो का, देख, काम ही डरा है। रुक जा, देख लीन जाए मैटर। एपा बैठा हुआ, आगे बैठा आगे हुआ। बैठा, आगे बैठा। आगे बैठा हुआ। उठाओ। छोड़ हमको, ते हमका काबू कइ लेबी। ते काबू करे कहत है, हम यहाँ गोरू भैंस काबू कइ लीत है। कुछ न कर पाउबी अधोन। यार अहंकारी अहंकार हो, एक फूक मारी सौ फूक तैयार हो, मिट्टी मासान हो, कीन करावा हो, भाई पट्टीदार हो, खान खानदान हो, सजैन से रिसियान हुआ, अपने जीजस के सियान हुआ, आंसू धार रोवत हुआ, अब बेटे उल्टा होके सोवत है, यार मिट्टी में, ओ, बाबा, बहुत बड़ा मंत्र का काम कर बा। रुक जा, दोनों के ऊपर काम करता है। बाबा बुलाओ पड़ेगा। बाबा बुलाओ, बाबा का, बाबा बुलाओ। बुलावा थी बाबा का। बाबा बुलाओ जल्दी। ए खोड़ी। ते काबू करे कहत है, यहाँ सनी लियोनी और मियाँ खलीफा हमारे काबू में होइ गए हैं। तै छछुन्नर का है? रुक। चलो। हाँ। बाबा बुलाओ। बाबा। अरे, बाबा के ना बुला, जब तहिन हमार कुल भेद जान के बाबा का करबी बुलाई के? बाबा ठीक तो होइ जाए। अरे घबरा ना, ये बाबा का स्थान है, यहाँ जे जे आए सब भले होई। चला आज अघोरी बाबा का स्थान में चलते ही, आज ही तोहरो उद्धार करा दी। सुने ही बहुत मसघोड़ी बाबा एक जने यहाँ स्थान पर, वहीं आज दिखाई दी तोहरो, मेरे के जान तोहरो दुखा दूर होइ जाए। घोड़ी बाबा की जय हो, घोड़ी बाबा की जय हो, घोड़ी बाबा की जय हो, घोड़ी बाबा की जय हो। का हो, तोहरे पेटे में तो ना दर्द होए लाग? बाबा, हमरे मेहररुआ के पेटवा में दर्द हो कहत है कि रतिया में कचोटत भाग गया, रति 3-3 4-4 घंटा उबे ना करत। हम बहुत परेशान रहते हैं माँ। हाँ बच्चा, जगह पहुँचा, वो तोहरो 2 इंच वाला मामिलवा बाटे। लवा? हाँ। बाबा कहाँ गए, इतनी देर होइ गई? बाबा आइ गए। अरे चेला। कहाँ रहे, इतनी देर होइ गई? अरे चेला, सेटिंग के फोन आइ गया रहा, बतियाए लाग रहे। कहाँ, कौन सेटिंग है? अरे चेलवा कहाँ है? कहो चेला। हाँ बाबा। का बा, कहानी कहाँ तक पहुँची? ये यार देखा, मैटर ये बात सॉल्व होता है। ठीक आत रहा बाबा, आइए अब तू देखा। बाबा ठीक से देखा ना, हम लग जाई कतौ और देखाई। अरे बच्चा, जब घोड़ी बाबा के आश्रम में पहुँच गया है ना, तो तोहार पक्का भला है, चाहे छोड़ के जा, अपन काम धाम करा, हम पूरा सही कइके भेजब। ठीक है बाबा, सुने रहे तोहार नाव बड़ा रोशन है। अरे तो बाबा के देखा था। बस ये सब ऊपर वाले शंकर जी के कमाल आए। ठीक है बाबा, ठीक है। बच्चा, काहे परेशान है? बस 1 मिनट के बात बा, जैसे जबान काटन ना, वैसे अबहीं हम पूरा हलकिए काट देबे। जल्दी करा बाबा, जल्दी करा, देखा था बहुत। बाबा का भले कर। जात है बाबा, आए तार तलवार देख, हमार गाड़ फाटत है। तो जाए, फाटत है तो। चल, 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 जल्दी खाली कर जगह। देखे चेला? बाबा, तोहार तलवरिये देखे गड़ियों के फाट गई, मंतर मरतत का होत? मंतर मारे तो आती पोती फाट जात। हाँ बाबा। अरे तनी नेहुरा। हाँ, नेहुरत है बाबा। तो पूरा भूत हम उतारत ही। और तनी हियाँ आवा। हाँ बाबा। अरे सुना तो, देखा, ई घोड़ी बाबा का आश्रम आए। अच्छा, अच्छा। हाँ, तो बिना घोड़ा बनाए कुछ न होई। चलो, ठीक। बाबा के आश्रम 10 बजे रात के आवा। ठीक है, ठीक। पूरी बीमारी गायब। ठीक है। सुना, हाँ। और घरे में केहू से बताए के नहीं आए। ठीक है। ना तो एको बीमारी न दूर जाए। ठीक है बाबा, ठीक। चला, दूरी ले। बाबा करे कनो बीमरिया दूर कइ दे। बस वही कनोए वाली बच्चा ठीके करत ही। ठीक है बाबा, ठीक। चला भाग, तो चला। ठीक बा, चला। ते का बुलावा एक न? अरे चेला। हाँ बाबा। बजाओ तनी मंतर मारत ही। ला सुना फिर। ऊपर चढ़ के आवे। हाँ ला। अरे रात के दिया बुता के। बाबा क्या क्या किया? अरे बाबा का किया? कुछ कुछ किया। बाबा, ई का बा? रहे तो दिया हुआ ना बुता, हम जात ही। बाबा। हाँ चेला। दिया के नाम ले तो भाग गए। अरे जानत नहीं ना। हाँ। आजकल नवा नवा लबेरिया वाला भूत पकड़त हैं, वो समझ गए कुची कुची। अरे भाग न होती तो अब इनके पूरा भुतवा रतिये उतार दीन जात। सही है। बाबा। बिल्कुल बच्चा। समझ तो गई की। समझ गए। चला, समय के इंतजार करा। हाँ। समय के इंतजार करा। हाँ बाबा। बिल्कुल तोहार सबके देह हरियर न केहन ना, एकदम तो बाबा। घोड़ी बाबा हमार नाम ना है। चला भी बाबा, चल जाए।